अरे, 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 अरे राम रे राम। भौजी, ई का करत हऊ हो तू? भौजी, भौजी, ये के इतना पहिनाए देहे हन माला। पहले भौजी। अच्छा, ई बतावा। अब नेता है भौजी। का रे, एक बात हमें ते बताओ। हाँ कक्का। ते काहे हमें इतना दबावत ही रे आई आई? आय? काहे इतना आई के हमें गोड़ ओड़ दबावत ही? ऐसे रहा कक्का, तुम्हें तकलीफ है। सरवा मारी उरी इतने। अरे! हाँ, हाँ, मुड़ी, मुड़ी नीचे। अरे हम सोची सारे बड़ा सेवा करते कैसन तरिए हमार। ए कक्का। हाँ? एक ठे बात कही। हाँ, का? उनका शरमावत है। अरे सर, उ गौने क दुलहिन बहन शरमात हैं। बताओ का है बात? ऐसा ना बात है कक्का ने। हाँ। उ हमरे बाबू से कह देता ना। हाँ। ज्यादा बोले शर्म। अरे राम रे, ए सारे पिलाई की ना का मुँहा 10 रुपये में बनावत है सारे, जवन कहा के काल। कह दी कक्का। अरे सारे कहते न। ई बताई कक्का ना। हाँ। हमरे बाबू से कह देता ना। हाँ। हमार बियाहवा करा देते, तब ठीक रहता। अरे सारे, तोर बाऊ तोर बियाहवा करावे बिना तो लड़की देखत है, लेकिन जब मिले तब ना। कौसो चले। कौसो चले? करिया, करिया रहे तो बहुत चले। हाँ कक्का, ऐसे हमरे बाबू से कह देता ना। हाँ। एक अच्छी खासी देख, बाबू बढ़िया बढ़िया लड़की पावत हन, लेकिन न उन्हन जैसे कहा चैन अंगूठी देइहीं तो गाड़ी न देइहीं, गाड़ी देइहीं चैन अंगूठी न देइहीं। अब अगर चैन अंगूठी जौन कुल देबो करत है तो हमरे बाबू गणिया इतनी बड़ी बाढ़ जात है, कहीं ना 25,000, 75,000 नगदव लेब, 1 लाख नगदव लेब। सारे जब लड़की मिलत हउए तो का करे, दहेज के पीछे मरत है बियाह के। हमरे बउओ कितनी कितनी गणिया बउओ, कितना कितना पैसा ठूसी हम्मे। अरे सारे, का बताई? ई कह देता ना, पैसा वैसा मायने ना रखत, घर परिवार अच्छे से बस जाए, जान लो बहुत बा। एक बार मोर कक्का, का हम बकचोदवा समझाई। चल, अच्छा, चल, आज शाम के जा, चल, ठीक है, तो लेकिन तब दबा, तब अच्छा, अच्छा, ये बतावा कक्का, तू कहा है फोनन के पतोहिए फंसावे के, त हम तोहार बात फंसवाई दिए, तोहार काम बन गए, उनके पतोही तू फंसाई ली है। तब अरे, त का सरऊ, हम तू जवन करा है, तू है, हमहू चली करवाई तो है, आय? त तोहार काम हम उ त हमार पहिले से पटी रही, खाली तई के लेटर दे बिना कहे रहे ना। तोहार पहिले टाका रहा? और का? अच्छा, ए कक्का। हाँ। एक बार भा बाटे। दबा, दबा सर कह देते। हाँ। चुम्मा। ई तू ना पूछे, दबा। हमारा नेता कैसा हो? हे भौजी, बोला तो, हाँ, कुछ बोला। हम बोलब। मतलब तहार उ का बोलत है? नेता। सम्मान देत हई हम। सम्मान देते, फूल ऊपर फेंकते। और का? आवा जल्दी जल्दी। भौजी, यहीं घरा के बा ना क्या, केहू दिखात ना आए बे। हाँ यार, तो ई बुलाओ, बुला दे के बाहर में। हाँ। भौजी, हैं? बच्ची, तोर मम्मी कहाँ गई? गई ना है। तू ते ना देते हो। आ? तू ते ना देते हो। के, के? हमके। कब के गए हैं नहाए? अबही के। दांत सब भागा। बड़ा वक्त लड़का, चला, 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 चला। कक्का जाई हम, नींद लागत बा। अरे, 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 राम रे राम। भौजी, ई क्या करत हऊ हो तू? भौजी, भौजी, ये के इतना पहनाए देहे हन माला। पहले भौजी। अच्छा, ई बतावा। अब नेता है, भौजी ना है। नेता तू लड़त हऊ, नेताई? हाँ। जब इतना मलवा ना संभरत तोहसे, त का करे झउआ भर पहिन लेहे हऊ, आय? एक ठे, दुइ ठे पहिने से केहू ना समझे कि हाँ नेता है। हैं? भैया एकदम पागल, एकदम बकवास करे? करके। जय राम टंडन भैया। नमस्ते भैया, पहले ई बताओ, प्रधानी कैसे चालू होई रे? कक्का यार, लहर तो आई हो। ए कक्का, हाँ? भौजी हमार कैसन लागत है? ओटस मतलब है। एक नंबर लागत है। ए बुढ़ऊ तनका कहा एक मिनट। ओटो, ओटो तनी हम ही दी है। आय, एकदम देबा, जैसे गिरी रहो, ऐसे एकदम और गिरी। अरे, ऐसे गिर जाती न रे। ई का आउ, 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 एक मिनट, हे प्रधान, हे प्रधान, हम तो हो गए। ए भैया, भगई, ए, हमार भौजी कैसन लागत है? एक नंबर माल। कक्का तो है। एक नंबर माल। भौजी है प्रधान? ऊ है प्रधान। अच्छा, अच्छा, एक चीज बताओ, कुल कैसे, जौन पूछे इतना बताओ खाली, हाँ। कैसन लागे? एक नंबर माल। एक नंबर। के के देबे? हैं? के के देबे? हाँ? हम तोरे भौजी के देब, लेकिन तोर भौजी हमें देइहैं? हाँ, देइहैं। हाँ, तब। आवास, कोटा। आवास, कोटा। पहले सुन, सुन, पहले सुन, पहले और हर बैठ, और हर बैठ। हमार बात सुना पहले। अबहीं तो परधनिया 2 साल बाद लड़ाई चालू होए, तो अबहीं का करे तू घूमत हऊ? माहौल। अच्छा, माहौल बनावत है। हाँ। अच्छा, लेकिन जब हमरे गाँव में लुंगिया कम से कम अब छोड़ दे, तोड़ तो ना हो सिनेमा उनेमा चढ़ के। कक्का, अगर वैसन हादसा हमरे साथे होत, हम खुशी रहित, राजी नहीं थे। हम बहुत खुश है यही सारे। हाँ, तब का कहता सिनेमा उनेमा तोड़ दिए। वोट दे, वोट दे दिया, वोट ना हो। हाँ, वोट, वोट, वोट दे दिया। वोट दे देब तो हैं। ई कहत है ना, बड़ा बढ़िया मलवा हो गई। तनका देखी, बहुत एक नंबर लागत ना। अरे तो का करबा? अगर कक्का हम पंडित होइत, हाँ। और अगर तोहार बियाह हम करावत होइत, हाँ। तो एनही से कराइत और अब्बा जान कैसे कहित, हाँ। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनूहरे, कक्का और भौजी के शादी संपन्न होइ गया। प्रधान है बे, प्रधान। अरे, ओटिया ना तीन मन के। अच्छा, कक्का का कहत है? ए कक्का, का कहत है? ला पैसा। ई के था बिना देत हो? ओटिया दे दी, ओटिया हम ही दिया, आगे चल के आओ, समझत रहा। हमहू 18 साल खई, हमरा वोटर आईडी बना है, वोटर आईडी हमरा नाम है। एक काम कर, हाँ, 500 दे दे। 500। अरे, कहत रहे, हे, 500 हमें दे दे ना। 1000। ई कहत रहे ना। अपने घर में कोटो कुल मैं दिवाया। ए, तोहे बहुत वोट दिवाई, लेकिन एक बात बताई ना, तै का यार, तनका, तनका, तनका। ई कहत है ना, तोहे वोट इतना दिया ना, पूरे गौवा के हम सट के का कहा था, तनका दूर उहै, बुरा न मानी, एक बात कही। कहा। मतलब मानो होली है। ई पागल ओगल चेला तोहार हो का? यही तो पगले, जिनका का सब पगले। हमार देखा मलवा तोड़ी ना आया। ई कहत रहे, हमार जौन हम कहब उ करबू ना? इतना सुंदर लागत हो, खाली एक चुम्मा दे दू, तोहे कुल वोट दिवा। चुम्मा? चुम्मा? ला चुम्मा, ला चुम्मा, ला चुम्मा। चुम्मा ले ला, ये बा। वैसे मजाक करत रहे। कैसे दमाद? नहीं, वोट देब तोहे, वोट देबै जा तू, वोट देब। भौजी, ए भौजी, तू लागत इलेक्शन ना लड़े में। का भा? ऐसे मरबू? हाँ, हाँ, ई सही। भले से, भले से भाई, जीत जा तब। हाँ, तो पागल है, लेकिन समझदार लागत है। तो है ना? जीते के बाद मारा। हाँ। तोहे वोट देबै हम, तोहे वोट देब ना। ठीक है। और तू देबू हमें? हाँ, इलेक्शन लड़े के बाद, जीते के बाद। आय, हाँ। औ प्रधान हम देबू? हाँ, जीते के बाद, जीते के बाद। चल, चल, चल। चला, जा, जा, जा। कक्का, देखा गिरू जिन, देखा गिरू जिन। निहुरा जिन करा, करा गिर जाबू। अरे, कहा था निहुरा जिन करा, करा गिर जाबू। कैसे चेला है सारे, संभार के ले जो। हम रहित त आराम से जा। अब निहुरी जिन, निहुरा जिन, निहुरा जिन, जा, जा, जा। जा, निहुरू जिन। आवा।